मुत्तना जो है 150 रुपया देहे रहन, चलो यार, ले चले। मुत्तनवा? हाँ। के रुपया ले है? अरे हगदू कहियाँ देहे रहन, पता नहीं कई साल होइ गए हैं। अबे तो सुबेरे चले, इतनी रात में कहाँ तू हमका बुलावे आए गए? यो साला अंधरा, खड़ी दोपहर है, इका जो है रात दिखाई दे, दोपहर है रे। अच्छा, दोपहर है, तू तो हमका अपनी तरह बहिरा समझे का बे? तो धीरे बोला कर। तो दुकान पे मिली यार, दुकान ही चलो। दुकान नहीं, ऊ घर गवा, घर। का मरी गवा? कब भैया मरी गवा यार? बहिरवा नहीं के, इका मुँह तूर दी साले नहीं के। कहित है, ऊ घर गवा, घर। हाय भैया, कब मरी गवा? अरे साला, साला। पैसा भैया हमार जौन रहा है, उके दे 150 लागत है। बहिरा नहीं के, ऊ घर का चला गवा, घर खाना खाए, घर का गवा है। तो घर का चलो पैसा ले, चिल्लात का है काने में, का हम बहिरा हन? तू ई साले अंधरा नहीं, बहिरा नहीं के, तू मेका साथ में अपने कहाँ लेहे चल रहे? तुम यार जो है मार बढ़िया कइ लेते हो, तो तुम मारे उका जो पैसा अगर ना दी, तुमका एक समोसा खवाए द्या भाई। समोसा खवाई हो? तो फिर चलिबे हमहू। का अकेले अकेले दावत खाए चले गए रहो? हमका तुम नहीं बताओ, तुमका जो है मार हियाँ हौक द्याबे हम। बहिरऊ, तुम्हरा कान फाड़ डारब, बता दे रहे हैं साले नहीं के। तुम हमका गरियाई हो? अरे, गरियाओ काहे? तू इका नहीं गरिया रहे हैं। तुम मोरी बात सुन, मैं कहित है कि ऊ दुकान पे आ जाई तब चला जाई, ठीक है? नहीं, उके घर का ही चलो, पैसा ले यार, ज्यादा दिन के पैसा होइ गए, चलो। चलो यार, चल रहे हैं ना। अरे इधर चलो। सुनो, हुआँ जाए के तुम ज्यादा अंग्रेजी ना बोलो, हमका बात करे देहो, समझो ना, सब बात बिगड़ जाई। हाँ, हम जानी देन, हमें बात करब, हमें समझदार हन, तुम हुआँ चुप्पे रहेउ। चुप बहिरा नहीं के, साले नहीं के, अक्किल कुछ ना, हम ना होई तो जो कहूँ ना जाए पावे, मार डारे जो हम ना जेबे कहूँ। ना होई तो साला अंधरा कहूँ कूद काद मर जाए। अरे, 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 इधर चलो यार, तुम कहाँ जा रहे हो? अरे, अरे, रुको यार, हमका सब दिखाई देत, हम चल रहे हैं। अरे साले अंधरा दिखाई तू का, का कुछ दे दे, कहूँ कूद के मर वर जी हो जंगल में, हम ना हो तो कहूँ नहीं जाए पाई। बहिरऊ बहुत तुमका तमीजो है, हमका सारे रास्ता सब पता है। हम रात में यहाँ कहूँ चले जाए निकरे बिना कोई डंडा लकड़ी के रे, सब हमका पता है रास्ता, तुइका का पता है? सुने, सुन, बहिरा। का है रे, को चिल्ला रहा है? हमरी बात इधर सुन गौर से ने। का है रे बहिरा? रुपया कम ना लेहे उससे तनिकाओ। अरे हम 600 रुपया थोड़ो दे रहन, 150 रुपया दे रहन। अरे दादा, हमहूँ पागल रहन जो ई बहिरा के रे साथ हम चले आए एक समोसा के चक्कर में यहाँ। साला बौखल ने कहित है। का? सुन इधर। का रे? रुपया एको कम ना लेहे उससे। तो गरियावत रहा है हमका, बता साले, टांगे के तू दे लाठी ला हमका। साला बहिरा, बहिरा नहीं के, साला नहीं के, इका सुनाई कम देती धरा। कहित है, तू इका का समझे? हमको तो साला सुइका सुनाई तो कुछ देती नहीं है हम। अरे साला अंधरा के यहाँ कुछ दिखाई नहीं देते, हम गलता ही का लयान। अपने खोपड़ी पे हम जो है ईंटा मार ले। हम सब सुन रहे हैं बहिरऊ, तुम्हरे तना बहिरा नहीं है ना हम, हाँ। को बहिरा है? हमका बताओ, अब है को कहत रहा बहिरा? कोई नहीं बहिरा, तू ही चुप्पे चलो और जत्ता हम कहबे वत्ता करे, हुआँ बोले कुछ ना, रुपया जो है कम ना लेहे। हाँ साला, हमसे बतावत जत्ता हम कहे वत्ता करे। यू अंधरा है, जानी उपाय कई की नोट दी थे। हम मारब रहब का बे तुमरे? तो बौखलाओ, लाखन रुपया हम गिन ली थे, हमका तुम बेवकूफ ना समझो, हाँ। का कहा दे रे, हमरे अब्बा अम्मा कोई गरियाई से, को आ, यू बता दो यार, लाठी ला हमका। साले, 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 तुमका, इधर कहाँ गवा, हैं? इनका, हैं? मर गई रे, इधर चलो यार, तुम सीधे, तुमका हम का बताए? साले नहीं के, बहिरा नहीं के, दिमाग खराब करे। अरे अंधरा कहाँ फांदे जा, सांप बिच्छू काट गई है। अरे बढ़िया रोड है दे, चमाचम बिल्कुल, आरसीसी लगा है। रुक, रुक, हियाँ रुक, दे आ, यहाँ आ यार। ओ, ए, पैसा दे हो, ए, पैसा दे हमरे दोस्त, मार अरे देबे। हाँ मान, हाँ मान यार। अरे, अरे, अरे भैया, गलती हो गई। कहाँ है? रुका तुम यार, अरे रुको। रुकी है यार, इधर खड़े हो। अरे इका जा दे साले इनके, जा, जा, जा। रुक हियाँ। भैया, सुनो। हाँ। यार, इके यार, रुपया दइ देउ यार, अतने दिन से परेशान है। कब मामा हुआँ गे रहन, तुम यार चुप्पे रहो। भैया हमार। तुम मार डारा, बताइ दे रहे हमका, चुप, हमका बोले देउ, बात करे देउ, चुप, चुप, मुँह बंद। नेवता देइन का कहाँ आए हैं, हम अपन पैसा ले आए हैं, हमार भैया बरात वरात अभी नहीं है, और जौन पैसा उधार दे रहा, नहीं दे दो यार, हमका ना मार होइ जाई। मैं तुमसे बोले रहा, 2 दिन बाद ले लियो। भैया, दइ देउ, हमका देखो, जबरदस्ती खैंचत लावा हियाँ, पता नहीं कहाँ हम पहुँच गए, इनका दइ देउ यार रुपया, इका कत्ते रहा तोरे रुपया? अरे तुम यार जान नहीं पाओ तो चुप्पे रहो, कब हुआँ मरे जाए रहे रहन हम? रुपया कत्ते रहा बकाया? पैसा? हाँ। भैया, हमार 150 रुपया देउ, या के 100 की नोट रहा, या के 50 के नोट रहा। दे दे भैया, एका रुपया। ले भैया, अपने तू रुपया ले। ला, ले हमका पकड़। दे, हम गिन दी। ले पकड़ो। अरे, यू जान न पाई। ई का कुछ दिखाता है, यू का जाने? फाट रही है का नोट? 200 करी नोट आए। रुको, रुको। अरे साले नहीं के लाओ। हाँ, 200 केरी आए। या तो साला नहीं के या कई नोट दे दे हमका, और हम तो दुई नोट ही का दे रहन। अबे, या बड़ी होती है नोट। का या मरी गई नोट? अरे, 100 की और 50 केरी जो दुई नोटे दे रहो, या उससे बड़ी नोट है। ई 200 रुपया है, 50 रुपया फादिल दिहिस है। या 20 की नोट है? कब भैया 20 की नोट हम दे रहन इनका? यार, हम का बताए, हम ई बहिरा सहिरन के साथ अवैया नहीं रहन, लेकिन आ गए मजबूरी में यहाँ। या जो है 200 करी, या 200 ज्यादा होते हैं 150 से, ये रख लियो। 200 ज्यादा होते हैं? हाँ, अब ठीक है। हम यार तुम्हारी बकरी कब चुरा के यहाँ ले गए हैं यार? देखो, खाली मोली चोरी लगाए रहे हैं। तुम है यार, इनका समझाओ। अच्छा, अच्छा, ठीक है, सुनो। ए, ए, कहाँ गए यार? ए, इनकी हगदुआ करी जो है, भैंस जौन है, रात में खोल ले जावा जे, हैं? जान नहीं पाइयो। चलो, चला जा हम तुम। साले। अरे, अरे, अरे। मार, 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 इनका मार। पकड़, पकड़। तो पिछली वाली जो वीडियो रहा है, ऊपर कमेंट जो आए, पढ़े दे रहे हैं जो लोग वीडियो के हैं, लाइक और शेयर करिन है। देखो, जो लोग लाइक करत, वो हमका पता चल जाती है, और जो के शेयर करत है, वो यहाँ लिस्ट में हमरे पास नाम आ जाते हैं, उन्हन के कमेंट पढ़े जाते हैं, तो कमेंट पढ़े दे रहे हैं, ठीक है? लिखा है अंजू देवी, लिखत हैं, "अजीज भैया, एक बार मेरा कमेंट पढ़ो तो।" सीतापुर से अंजू देवी नाम से फेसबुक आईडी है मेरी। अच्छा अंजू देवी, शुक्रिया आपके रहा। अगला कमेंट है रिजवान दिलकश भैया का, लिखत हैं, "अजीज भाई, बहुत अच्छी वीडियो बनाते हो आप और ऐसे वीडियो बनाते रहो, बहुत अच्छा लगता है, लोगों को हंसाते रहो। मेरा कमेंट भी पढ़ दो। मैं कहता हूँ किसी दिन मेरा कमेंट पढ़ा जाएगा, लेकिन मेरा कमेंट अभी तक नहीं पढ़ा गया है। खुदा हाफिज़।" रिजवान भाई, तुम्हारा कमेंट पढ़ दिया गवा है। तुम वीडियो के यहाँ लाइक आप करे रहो, शेयर करे रहो, यह हमारे आपका कमेंट आज जरूर पढ़ गवा, नंबर आए गवा। और एक और कमेंट है उमा शंकर जी का, लिखत हैं, "आपकी वीडियो बहुत पसंद है, हम उमा शंकर सीतापुर से।" अच्छा उमा शंकर भाई। ठीक है, तो लिखिन है, "भाई मैं डॉक्टर मनोज संसारपुर खीरी से हूँ, मैं तुम्हारे सारे वीडियो देखता हूँ, बहुत ही मस्त वीडियो हैं आपके।" अच्छा भैया। तो डॉक्टर मनोज कुमार भैया, आपका शुक्रिया। अगला कमेंट है शहर बानो, लिखत हैं, "अस्सलाम वालेकुम भाई, कैसे हो? आपकी वीडियो हमारी पूरी फैमिली को बहुत अच्छी लगती है। हम सब एक साथ आपकी वीडियो देखते हैं, वीडियो देखते देखते खाना खा रहे हैं।" अच्छा शहर बानो। तो ठीक है, आप लोग इतना सपोर्ट करत हो, लाइक और कमेंट शेयर करत रहो। एक और कमेंट आवा है, लिखत हैं, दहेज के लालची, दहेज सोने के चेन वाली वीडियो करा कमेंट आए। लेकिन दहेज के लालची लोगों के साथ ऐसा ही होना चाहिए। हाँ, बिल्कुल सही कहो, ऐसे ही होई। तो यह मारे हम लोग वीडियो बनाए थे ताकि समाज के लोग जागरूक हो जाएं, ठीक है, और आपका मजा भी आवे। तो भैया, जो जो वीडियो के लाइक करा रहा, वीडियो को शेयर करा रहा, सबके कमेंट पढ़ दिए गए हैं। यह बात पर आप एक अच्छा सा कमेंट कर दो तुरंत वीडियो पे, हाँ, और वीडियो का लाइक करके अपने दोस्तन के साथ शेयर मार दो फटाक से, ताकि अगली वीडियो में आपका भी कमेंट पढ़ा जाए। और जाके हाँ यूट्यूब चैनल हमारा सब्सक्राइब करो, लिखो जाए फंजोयल टीम।